अरे बड़की जिज्जी, आज तो तू बहुत सुन्नर लागत है। भतरा काटो नहीं का, चुटकी लेती है, हम सुन्नर लागित है। अपना छंद में छंद जोड़ के आ है, लहंगा चुनरी पहिर के लहकाई के। अपना नाई सुन्नर लगती, हम सुन्नर लागित है। अरे जिज्जी, आज जिगिरिया मंदिरिया गई रहन, तो तनी भर पहिन ओढ़ लिहन, कहन लाव जाए के उतना उतना दूर तो पहिर लियाई। और वैसे चली आए नहीं यहाँ हम, कलुआ गवा तो कही चलो बड़की अम्मा बुलाई है सब्जी उब्जी काटे खरती। ललका, तनी चूल्हवा धधकाए के जलाओ, जल्दी जल्दी हुए खनवा। जरा जाए जिज्जी, धुआं उगत बाटे, और जलता नाहीं है, लुबुर लुबुर जलत बाटे। एक ठो चिपरी है, एक ठो कंडक है ना, बड़े जने से चैला उला चीर दियो, लेकिन वो बेचारे सुनबे नाहीं करी ना, पुरबा खिया चीरे खुआ तो देखते हम लाग रहते। कहेन ना हमार बहिनी, कहेन ना दादा, ना उहे बतिया कहुआओ। इनसे दहिजरू पुतऊ से, पंसेरऊ से कहेन ना कि लकड़िया चीर दियो, चीर दियो, लेकिन ये हईजो कटऊ सुनिन नाई। का कहत है, 10 किलो टेंगारा हमसे उठतई नाई है। जिज्जी, अब कह दिया तो बड़े जने कहिए कि कहत हैं ललका आए हमरे यहाँ चुगली करत हैं। दुई बोटा रहा सी से एक बाटे में पाए रही पुरबहा। अब कुल बड़े जने चीरी न जाने। अब जाओ देखो दुआरे पर जवन चैला सुखात है कि अब काव कही। जब वह भाई रहा मरुइया उनके हियाँ से, लाला हियाँ से, ठीक है, वो चैलवे ले ले सब गई रही। हाँ, हाँ, जे लइके गई रहे चैलवा एक एक उठाए उठाए, ते ते चैलवा अपने अपने घरे ले ले चला गई रहे। कौल उठाई के देबो कि ना पुरबहा के, पुरबहा पानी पी पी के गरियावत है, हम एक पाव बतासा दिया तब खाए पानी पी है। काहे मतलब मार करे के बहाने उनके चैलवे सब उठाई ले गए। हाँ जिज्जी, अरे अब काव कही हमारी जिज्जी, बहुत खराब रही सब। हे दखिनहा बहिनी, लुपुर लुपुर ताको ना, जल्दी करो। हो देखो, उतना दिन चढ़ी आए, जाने सूरज भगवान ही कहत होइहैं कि इनके सबके घरे कब तक खाना बनी। अरे दखिनहा, सुने ना कि मंदिरिया बहुत भजन वजन गायु है, तो तनी एक ठो यहूँ कढ़ाओ कुछ। मैया दे गई आवाज बगियन में, देवी दे गई आवाज बगियन में। अरे ओ मलिया के चोकरे, अरे ओ मलिया के चोकरे, हरवा लेके आजा बगियन में, देवी दे गई आवाज बगियन में। अरे वो सोनरा के चोकरे, अरे वो सोनरा के चोकरे, बिंदिया लेके आजा बगियन में, मैया दे गई आवाज बगियन में, देवी दे गई आवाज बगियन में। अरे वाह, दखिनहा ललका दुनो जनी बहुत बढ़िया गायु। दुनो जनी साथ में तो नहीं गावत रही हाँ। अरे हमार जिज्जी, दखिनहा कढ़ावत रही तो हम पुरवावत रहन। लेकिन एक बात ही है, दखिनहा ललका दुनो जनी सुन लियो, तोहरे दुनो जनी सर सपर के कहूँ चल देती हो, हम्मे तनिको कानो कान भनक नहीं लागे देती हो। अब अब्बे जो कहूँ हम चौराहे चली जाई 1 किलो आलू खरीदे ना, तो तिल के ताल कई ढारत दुई के दुनो जनी। नाई जिज्जी, राम और राम बताई था, हमार कौनो गलती नाई। हम कहेन कि बड़की जिज्जी के बुलाई लियो, तो दखिनहा कही कि रहाई दियो, काव परेशान करबो बड़की जिज्जी का, वैसे भारी दिया बाटे, चलहु में उन्हें दिक्कत हुआ है, गोड़ हाथ पिराए लागत है, तो हम जिज्जी चली गए, नाई तो हम बिना तोहरे कहूँ एक परग डुअली तो ना हमारी जिज्जी। कहो दखिनहा, कवन हमार भारी दिया होई गयो, कवन भारी दिया होई गयो? अइया बिहा है कि तोहरे सब तनी लम्बा में होई गयो, हम तनी गोल में होई गए बस, और हमरे तोहरे में कौन फर्क है? तू ऊपर गई, हम नीचे गए। नहीं, नहीं जिज्जी, बहुत सही कहू। दखिनहा ही तो पेड़वन की नाई बाढ़त चली गई और तू भिटूरे से बाढ़ी है। अरे अब हे ललका भतरा काटो, अब दुनो जनी के करम छोड़ा बनाई जानी, जवन हमें चिढ़ावती है। बड़की अम्मा, कुछ खाना भवा कि नाई भवा? नहीं, नहीं, भवा भैया, भवा। का भवा अम्मा, दे दे, हम खाई ली, हमरे भूख लाग है। अबही खाली मरचा तली रहा साजे खरती। हाँ कल्लू, खाए खो तो उहे खाई लियो। अरे बड़की अम्मा, रतिया में खात रहन खाना तो दलिया में के मिर्चवा कुल बीन बीन धरे रहन। और जब खाए रहन तो लास्ट कौरवा मैया ई कुल एकदम बटुआई के खाई गए। तो बड़की अम्मा, रतिया तो कुछ नहीं जान पड़ा, लेकिन सुबहिया बहुत पछतानेन। तब लास्ट में का करे खाई गए रे? अरे काकी, हमरे ध्यान ही नहीं रहा। ठीक, हम लास्ट में सोचन कि लाओ कुल थरियवा सफाई देई। और दूसरी बात, मम्मी हमरे जरा जरा बनावत हैं, जब एकदम भुखाई जाओ, कलकलाई जाओ, तब इनके खाना हुआ था। तब हमार मिर्चा, मसाला, तेल, नून कुछ जानी नहीं पड़त, जवन मिलत है तो कुल नीके लागत है, खात चला जाओ। तो जब मम्मी देर में खाना बनाती, रोज कलकलात है, तब बैठो आ जाओ कलकला, जब बनी तब खायो। नन्हरीनी पकड़े रोज कलकलाई जात है। हमरे भूख लाग है, हाँ नहीं तो। या तो मम्मी हमें कुछ पैसा दे दो, हम चला जाई बेचत रहे, कुछ धरे नाई है? अरे बड़की अम्मा, खाली तुही से बताइत है, धरे रहन, बस फुलगेनवा मोबाइल रिचार्ज कराई रहन। का रे करेठवा, तोका रीनी पकड़े, तोका घुरकवा माई हेंगा के लइके चली जाए, तहूँ अपने बड़के बप्पा के पद चिन्ह पर चलत है। अब बड़की अम्मा देखो, पुरान कहावत कहा है कि जहाँ अगली हरैया जात ही, वही पछली चली जात ही। एक बात बताई दी कलुआ, तब तोका कुछ दियहू लायक नाई है रे। पता लागे तोका दिया जाए समोसा खाए के लिए, तो लइके जाओ हाँ फुलगेनमा, फुलगेनिया के दे आओ। एक बात बताई दी बड़की अम्मा, हम्मई चाहे कल्लू कहो, चाहे कालिया कहो, चाहे करेठवा कहो, चाहे गन्हौरवा कहो, सब हम बर्दाश्त कर लियब, लेकिन फुलगेनवा के फुलगेनिया ना कहो। अब ओकर नाव बर्बाद जे करी, तेकर हम जिंदगी बर्बाद कर दियब बड़की अम्मा, जिंदगी। कहो तो तू हो तो कुछ बोलित नाई है। वाह रे कल्लू, वाह, वाह, निकरबो तुहू पक्का मेहरी के गुलाम। काकी, मेहरी के गुलामी नाई होई, मेहरी के सम्मान के बात है। यानी हम ना करब तो के करी? एक बात बता दी कल्लू, अगर मेहरी के सम्मान करावे के है या करे के है तो कमाए के सिखाओ, जाने, और कमाबो तो सब करी, नाई कमाबो तो ऐसे जवन जब पाई तवन ते कही और सुने के परी। सही कहत है बड़की जिज्जी, गाँव में ऐसे होता है, जेकर मर्दवा कमात है वही सुहागिन नाव रहत है, ठीक है, जेकर नाई कमात तेकर ऐसे सब उलवाए रहत है। ऐसा है ना बड़की अम्मा, 1000 रुपया हमें दे दो बिहान तो। ई का करबो, 1000 तुहें दे दिए? हम टिकट निकारब बड़की अम्मा, बम्बई जाब और कमाब। हमरो मेहरारू का सुहागिन नाव रही, वहू पियवा कमाई। वाह रे कल्लुआ, बाप दादा मरि गए अनियारे में, बेटवा चलिस पावर हाउस लगवावे। नाई ललका काकी नाई, अब हमरे बात लाग दे बड़की अम्मा का। अरे बड़की जिज्जी, एकरे बाती में ना आयो। इधर जरा कुछ हजार रुपया लइके वो फूक ताप के चलाई। आजे भर एकरे जसवा चढ़ा है, बिहान उतर गई। अच्छा ई बताओ कलुआ, तोका 1000 रुपया नाई, हम 2000 दे दी, लेकिन फुलगेनवा के तो छोड़ के जाए के परी तोका। अरे बड़की अम्मा, यका तो हम सोचबे नाई किहे रहन। ओका जो हम छोड़ के चला जाब ना, तो सारे गांव के लड़के ओकरे आगे पीछे लाग रही हैं। तो फिर हमरे कमाने का होई? हैं, कुल मिलाए जुलाए के वहीं आयो ना। ऐसा है ललका काकी, या तो बात ही देखी या तो फुलगेनवा देखी। अब पैसा कमाई जाई तो फुलगेनवा हमरे नाई रह जाई, तो फिर हमरे कमाने कौन फायदा? अच्छा हे कलुआ हे, जा, जा भागे से, जा हाथ वाथ धोए का आओ, खाना खा जा। अरे मम्मी, ललका काकी तो बहुत होशियार निकली, हमें तो बतियम बझाई दी, हम खाना में खाए भुलाई गए।